18,000, 18,000 ला भुसवा बा, भुसवा देखा था, कैसन बा भुसवा? भुसवा कैसन बा? भुसवा एकदम मलाई मत, एकदम चूनी काम करी, समझे? हाँ। भैंसिया खाए के एकदम गदराई जाई। लइ जाए के अपने मेहररुआ। रुका, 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 रुका। यह देख गजाबा, लुके लुके दुपहरिया में टहरे है। यह देखत है गजाबा, इतना भूसा। दुपहरिया में दौड़ाए है, कुछ खियाए ना, तोके कहत रहे, चलो वो गाँव मिल जाए भूसा। अरे, कतौ रस्तवा पैड़वा में दुकनिया भेटा, तब खियाइत न तोहे। पंचरे के दुकान 20 मिली थी, समोसा दुकान एक्कौ ना। का करबे, लूक जवन चलत रहा, सब समोसा मुरझा जाते। ये देखे पहाड़े यस, एकदम हिमालय पर्वत यस यार, गजाबा भूसा। भूसा तो बहुत गजाबा सरवा, पता न बेची कि नाहीं बेची यार। हाँ यार, मिल जात त काम होइ जा। इहर सुने, देखा कौने खाओ जवन होए, आवे, बेचे बिन राजी होए। जान जाए इतना भूसा, भूसा बहुत हो, लेकिन जान जाए के 5 कुंटल के ऊपर पुल है ना, चढ़े जीन। हाँ, तो हमारा आंकड़ा हो, हबो करा 4-5 कुंटल। हाँ, चला यार, और बस ये पैसा राजू पार्टी होए, बाबू से ले लिया जाए, पार्टी होए हम सबे। हाँ। हाँ। बुलाई दी के बा। कहो चचा, के बाटा? ओ चचा। हाँ, वाह, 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 बोलो, चचा, बोलो। चचा, यहाँ आवा, यहाँ आवा। ए चचा। अरे आवा, तनी आवा, आवा, आवा। कम सुनात का सारे बुढ़वा के यार? लगत तो है। का कहत हो? नमस्कार चचा। नमस्कार, नमस्कार। कहाँ घर दुआर पड़े तोहार सही के? ई है बगलिए बा तोरे गौवा के। ई बतावा। केकरे घरे के? का करबे नाम खानदान लेके? बियाह करबे का? बियाह करे के रहे तब नाम खानदान ले। तब जवान काम बतिया यार, वो है यार। दुपहरिया भर खुदे गांड मार ले यार। भुसवा बेचत है? हाँ, बेचत है। कितना मांगत है? एकर तब बहुत कम्मई मांगत है। कितना? हुचुक सही बताई कि कन्फर्म में बताई? अरे एक दाम बतावा, जौने समसबे लग दे चला जाए। हाँ, तो एक दाम बतावत है, हुचुक के मांगत है 35,000। 35,000? हाँ, 35,000। पूरा खेतवा सुधा मांगत है का? तो वहाँ खेतवा सुधा। तब का ई भुसवा मांगत 35,000? तो और केकर मांगत है? अरे सारे ले देख बतिया यार, तहूँ बकचोदे है का एकदम राजू? अरे भाई, वो ऐसे मांगते हैं ना आसमान। कक्का, ए कक्का, हिसाब से बतिया राजू, ले दे वाली बतिया बा कि 35,000 मांगत है राजू, तहूँ एकदम स्वर्ग छुए है। अरे हिसाब से मांगत ही, कहाँ महंगा मांगत है? अरे हिसाब से बतिया कक्का अगर होए तो। तने है यार, सुना। पाँच बोरिया डाई लाग हो, पाँच बोरिया। हमें ई निपोरवा मत सुनावा। सुना पहले, खर्चा बतावत है। पाँच बोरिया डाई लाग हो, पाँच बोरिया गेहूं लाग हो, पाँच चक्कर एके जोतवाई तब गेहूं बोए है। खेतवा दे दे त हमही कुल लगाए के हमही बोए के भुसवा ले चला दे रहा होई। लइया पैसवा दे दे, तोही के लिख दी। जा पूछ ले लड़कियों से अपने, गड़िया यार, सुना है यार, हम मालिक है कि लड़कवा सार है। सुना, सिखाए रहा है को। तौर का, उ हमसे पहले पैदा भरा, हमो से भरे। चला यार, ले दे बतिया सब। तू आंकड़ा कुछ मिलावा और बतावा का रेट है, नहु बता। आंकड़ा देखा, हमार यही कहत बा भाई, 4-5 कुंटल भूसा होए। 4-5 कुंटल भूसा होए? हाँ, तब का? कौने हिसाब से बोलत जात हो तू से? अरे, तोहार सौदवा देख के बोल जात हो। तोरे सब बस का ना, हम भूसा ले लेबे। देखत है एकदम चूनी की नाई हो। हाँ, चाप दे ऊपर, चाप दे, अखिए फोड़ दे। भूसा लेवे आए है कि था आए है, देखुआरी करे, गर्दा माटी न लागे। तू चचा अपन भूसवा रखे रहे, गैया के अपने चलावन काम दे तोरे। जाना एके रखे रहे, हम तो तू न लेबा, तोहरी के 20 गहकी। जा, तोरे मतिन 75 ठे रोज मिला करथे राजू भूसा तो जा, वाला। काहे लुके लुके तो दौड़त है, दौड़त है, देखे तोहार भूसा चला है, देख ले, तू तो राजू महा कंजूस देखात है। तो हमसे बड़ा तू से कंजूस देखात है। अरे बतावा, इतना लागत लाग हो, एमा हमार 50,000 कुल लागत लगा हो। गेहुआ ना निकला हो। तो गेहुआ उहे 15,000 काट दे, 35,000 भूसा करत है। चला ठीक हो, तो बेच लिए 35,000। चला। हाँ, जा, जा। सगिने बहुत है यहाँ, मैं लेवार देवार हम बेचत रहब, हमें बेचही के बा। पता न कहाँ से आई के दिहे न से कोनो काम ना रहा, बेचे भी नहीं। अइहाँ हमार भूसा खरीदे, हम बेच के जब रहब तब हम अच्छा, चला सेट कैली, काल साथ चचवा, क्या बताई, मूड खराब कर दे है। तय बेर वो दौड़ावत है झूठा ऐसे घामे दुपहरिया में, तो सेट करते है ये ना। अरे, जब सेट हो तब सेट करब न। कहा थी पटाए ले वाला भूसा, सैगर भूसा बात सुनते ना रहा है। अरे, सरवा बड़ा खड़ूस रहा न, का करबे? तू हचक के बोल दिहे, 5 कुंटल कहाँ सारू दे। अरे यार, अब हम तो कहती भाई पटाई चला ना, जाला 2-5 दिन से हेरवावत भूसे हमसे। चला ठीक हो, सेट करा। अब भाई हम खाली ओली ना रहा, बाजी ले ले, बता इतने भाई से। कैसन टिन्नात है? टिन्नात ये भाई, हम घामे हम परेशान होता है, देखा तो मौसम करिया हो जाता। काल संझा तो लाऊंगा था भैया लाल की है। खिया रहा, खिया रहा, हम दौड़ा रहे तो संगे राजू। भैया लाल लौंडा खिया रहा है, ऐसा लगता है चला ठीक है। कमाई ले रहा है। चला ठीक है, सौदवा सेट होइ जाए, सेट। कौनो दिखाता ही ना आन के बुलाई। अच्छा, ई कहत है। हाँ। अधिया खो का भुसवाई? अधिया खो, ये देखत ना, अलगावा हवा आधा आधा। हाँ, आधा उठाए। ई कहत है, आंकड़वा मिला कितना हो? हमार आंकड़ा हो 1.5-2 कुंटल भूसा बहुत हो रहा है। नहीं यार, इतना कम बताई बस कैसे? चुप सारे, बहकावा। अच्छा, अच्छा, बहकावा। मैं आई जाए कौनो और सुनित कहे कि सरवा को सैकर भूसा हो गए, बहकाए हम। हाँ। आई जाए तो बताया, ये आंकड़ा लगाई हम। हाँ, तब यही सेट कर। हाथ बुलाओ यार, देख कौनो। वाह, वाह बा। ए भैया, यहाँ आवा यार, यहाँ आवा। यहाँ बच्चे। अरे, तो भाई बुलावत ही बे, यहाँ आओ। का भैया? का, अरे यार, गिरा जी। हाँ, हाँ यार, ई का थी, भुसवा बेचाए? हाँ, बोला। बिचाई, भुसवा बिचावे करी। केकर है भुसवा? भुसवा हमरे हुए जाने। तोहरे है भुसवा? हाँ, हमरे है। बेचत है? बेचत है, बेचत है। तो सही बतावा, दाम कम करा भाई, बहुत परेशान भाई, 6-7 दिन से परेशान है जाने। उहे 18,000 के बा। कहूँ राजू का छुए है 18,000 के बा? जमीनिये पूरा मांगत है, खेतवे का बरे पैसवा? अरे भाई, जाने तो जमीनी थोड़ी मांगत है राजू, कैसे 18,000, 1 कुंटल भूसा 18,000 रुपये दे दे। 1 कुंटल है भुसवा तो है, खाली चपटल देखाती, तनका सही से उठा, एकदम चपक के रहा भुसवा। कहूँ चपटा आया ऐसे। ऐसा करा तू, भुसवा ले जा, तू ही खा। 18,000 ला भुसवा बा, भुसवा देखा था, कैसन बा भुसवा? भुसवा कैसन बा? भुसवा एकदम मलाई मतिन, एकदम चूनी काम करी, समझे? हाँ। भैंसिया खाए के एकदम गदराई जाई। ले जाके अपने मेहररुआ के खिया है। मेहररुआ चलिए, आ जा, दे दे, हाँ, पटाए ये दे ना। पटाए ले यार, अब आज 4-5 दिन यार, बहुत घाम लगत यार। का करबा, देखा था सरवा, आनी बोला था। भैया समझ दई ना आवा राजू जाने। अरे तो का गरमात है जब समझ के मांगत है तो? ई भुसवा आदमियों खाते हैं का? भुसवा आदमियों ना खाते न, भैंसिए खाई यार, तोहू गरमात है आई के। अरे यार, तू बादामे काजू के रेट लेता भूसा के, तोहार कितना होए भुसवा हो? अरे यार, 1.5 कुंटल भूसा बा इनका, भाई साहब 18,000 मांगत हैं, बताओ कैसे पटे? उहे हमहू देखा थो। का कहा? 1.5-2 कुंटल? 5-6 कुंटल से कम ना हो, समझे? या भाई, तहूँ का बताई, आकाश छुए है, ऐसन लगत राजू, हम खेते किया, हम सबके नाई बा। हम सबे कबो भूसा उसा जना नाई खरीदे। या, ऐसे बतियात है। खरीदे ना है, तबे बतियावत है। 18,000। देवा खोए तो एक दाम बतावत है। अरे यार, एक दाम तो बतावत ही, एक दाम तो बतावत ही, तू ले ही ना पावत है। तू बेचबा ना। कुछ बताओ यार, दाम चली पटा, पटा। जब बेचबा न करे, कहा था ना एक दाम, तोहार बेचे के मन ना है। ना देख मन हो। अरे भाई, बेचे के मन खूब हो। कहा बताई एक दाम। हाँ, बताई दे, अच्छा, तो ही बताई दे। बोल यार। 500 बोल दे। हाँ, हाँ, ठीक है, बोल दे, बहुत बा, बहुत पैसा बा। देखा, भूसा के बहुत ज्यादा 500 रुपये दे। हाँ? 500? बहुत जल्दी निकल, बहुत जल्दी दोनों मिलकर। कैसे टेढ़ उगा के तई? 500 सारे का भूसा लेकर 18,000 भूसा सारे 500 के लेबे? का चिल्लात है रे? का चिल्लात है? बताई का चिल्लात है? हाँ। अब हाँ, का देके 18,000 मांगत है? अरे चपकल भूसवा पूरा, 18,000। अबे तोरे में से तोहू चपकल हौ। जाने? ए मोटकऊ, बहुत जल्दी चपकल मत करे। ए सुन, कैसे मोटकऊ कहे रे? अरे मोटकऊ कहा था, हाथी मतिन हैया हन पलल है। अब नेचकी मतिन बरवाई करन, चढ़ जाना। चार दो डोला लेके मर जाए भुसवा में। चढ़ जाते, चपक एक काम कर, दोनों मिलकर निकल भाई, निकल, हम ना बचाए। छोड़। ए, अरे छोड़ जे। बाद में क्या चाप दे भुसम काथी बात है। कहा था बहुत जल्दी निकल। अरे हट भाई, हट, निकल, यार, निकल। सुन। अरे? कैसन ढकेलत है? काहे ना ढकेली यार, 18,000 भूसा है के ससुर, तू सब 2 रुपये के मांगबे, 5 रुपये के? रख का, अपने मेहरारू को लइके खियाए थे। हाँ, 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 निकल, निकल, बहुत, बहुत जल्दी। कैसन ढकेलत है? अरे, अरे, भाग, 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 आ, भाग, तो है। भाग, भाग। मार दी का सारे के? मार जिंदगी के सारे के राम ना आवे भाई, मार दे तो छोड़, हम तो मारी तो फाड़ जाए। नहीं, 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 जा, जा, जा। ऐसे कैसे ना, यहीं जा। आया साहब, निकल सारे, भाग, आया, भाग। तोहार छुट्टी पुट्टी जनता ना हमें भाई। आया। दे चाहे जिंदा भूसा। हाँ।